चकना चूर होइगा। अरे का होइगा चुलबुला के पप्पा, का होइगा, काहे रोवत हा? अरे पूछू ना रे मोटकी, का होइगा। जवन अबहीं टरकिया में भर के एक टरक राशनवा कोटवा पहुँचावे गा रहन। अरे का जानी कैसे हमार पेट गड़बड़ाई ग रही हमार, तो हमें बगलिया वहीं खड़ी कइके टरकिया और चला गए लेटरिन करे थोड़ी देर के ताई। और जब लेटरिन कइके आके देखे तो हुआँ टरकिया ही नाय रही। कौनो सार टरकिया गायब कइ दिहिस। आही रे मोरी मैया, टरकिया कौन हैया काटा गायब कइ दिहिस? अरे ई तो गजब होइगा जीजा, तब अब का होई? तुमका कोटेदरवा तो छोड़े ना, ओतना राशन रहा एक ट्रक भर के। ए सड़वाइन, हमें बहुत डर लागत है। अरे बड़ी भैया, या देखा, या देखा, कोटेदरवा फोन करत बा। अरे बड़ी भाई हो, का बताई अब कोटेदरवा से। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, बचाई ले रे हमें। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई, अरे हमार जान ले बचाई रे, चुलबुलवा के माई। जब पता पाई जाए कोटेदरवा ई बतिया, गोली से हम दौड़ाई, ए चुलबुलवा के माई। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। अरे चुलबुलवा के माई, बचाई ले रे, हमें बचाई ले। अरे मोरी भाई हो, या देख, या देख, फिर फोन करत बा कोटेदरवा। अरे मोरी भैया। अरे चुलबुला के पप्पा, फोन ना उठाया, फोन ना उठाया। अरे कब तक फोनवा ना उठाउब? ज्यादा देर होइ जाए तो कोटेदरवा सार अब्बै घरा पहुँच जाए। अरे मोरी भैया हो, हमरे तो कुछ समझे में नाय आवत बा। काउ करी हम, काउ ना करी भगवान। अरे का भा बनवारी बेटवा, काहे रोत बाटे एतना जोर जोर से? केहू मरी वरी गा का? अरे छेदी काका, मरहिन वाला हई हम, अब मरहिन वाला हई हम। जा भैया, तू जैसा मरस पहिले अपने मरगी के ताईं रोए लागत है। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखाऊ, तोका मजाक सूझी बा सारे। ये हमार जीव धकर धकर फकर फकर करत बा। इतनी बड़ी विपत्ति आई गई बा हमरे मूड़े पे, अब सारे तना नाई के और दिमाग खराब करता है। अरे बनवारी बेटवा, हमरे सब तोहार दिमाग खराब नाय करे आए ही, तोहार दिमाग सही करे आए ही। आज हमरे सब भंडारा करवावत हई, तगड़ वाला भंडारा, त चला आया अब संझवा खाए जान्या। का? भंडारा? अरे सारे, अतनी रुपया कहाँ से आइ गए तोहन के लगे? कलिहाँ तक सारे मंगनी मांगी मांगी खात रहा, भीख मांगी मांगी, अब सारे भंडारा करवावत हा तोहन। अरे बनवारी भैया, ऊपर वाले सब देखत थे, सबके ख्याल रखत थे। हाँ, कहा बा ना बेटवा, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, तो हमरे सबका छप्पर फाड़िन के देहे हैं भगवान। अरे सारे, का मिल गवा तोहन का ऐसा भंडारा करता है? अरे चला बेटवा घरा, अब बताई सब बतिया। हाँ भैया, अब हमरे सबके सब गरीबी दूर होइ गए। अब कब्बो तोरे खिया मंगनी मांगे ना आवा जाए। अब अगर तुहूँ कब्बो कौनो चीज के जरूरत पड़े तो बताया, हमरे सब दइ दिया जाए। हाँ, लेकिन बेटवा, ई सब बात छोड़ा, चला पहिले भंडरवा खाए आवा जाने, सब मनई खाता है बाहरी। अरे छेदी काका, खाली एक्का मनई के नेवता बा भंडरवा में, कि कुल घरई के? अरे दुलहिन, बाबा जी के भंडारा है, बाबा जी के। कुल घरे के चुल्हिया उखार नेवता बा, चला सब जने तोहरे सब। अरे एन्हन सारे भिखमंगवन के लगे एतना रुपया कहाँ से चली आए? सारे भंडारा करवावत हैं, पूरा मौजवा का खवावत हैं। चला हो बनवारी भैया, चला भौजी, चला सढ़वाइन, चला, चला, चला सब जने, भंडारा हुआँ चालू बा एकदम। VIP भंडारा बा, जेतना मन कहे ओतना खाए। हाँ दुलहिना, परसउआ लावे के होए तो लइ ली थरिया वरिया घरे से। पुरहर बनाए हई, एक दुइ दिन की ताईं परसउआ ले आयु। अच्छा ठीक बा, ठीक बा, छेदी काका, ये चुलबुला बप्पा, चला, चला, चली भंडारा खाए आई जल्दी से। अरे मोटका, हियाँ जान जाती बा, तू का भंडारा के परी बा? काका बतावा हो साफ साफ, कहाँ पाया इतना रुपयावा कि इतना बड़ा भंडारा करता है? कहूँ लाटरी वाटरी लाग गई का? अरे बेटवा, लाटरी फाटरी नाई लागी बा, बस भगवान के किरपा बा बस। हाँ भैया, सब ऊपर वालेन के देन या, ई सब जौन देहे हैं ऊपर वालेन देहे हैं हमरे सबका। ऊपर वाले देहे हैं? अरे का दे देहे हैं ऊपर वाले तोन्हन का कि एतना रुपया होइ गए तोन्हन के इकट्ठे? एक दिन में तोहरे सबका जिंदगी बदल गए। अरे बनवारी बेटवा, तुमका बिना जाने रहाइश ना होई, हमें लागत बा। हाँ बतावा यार छेदी काका, का बा, कहाँ से पाया एतना रुपया? चला छेदी काका, फिर देखाई दिया, नहु का बनवारी का बताई दिया। हाँ, तो इनके पेटे में ई बात पची ना पाए, खाना वाना ना खाए पइहैं। अच्छा चला बनवारी बेटवा, चला बतावत है तुका, देखावत है सब, भगवान हमरे सबका काव देहे हैं। चला देखावा तो, चला छेदी काका, चली देखी तो भैया, भगवान इन्हन का कवन मशीन दे दे हैं कि रुपया रुपया एक दिन में होइ गए इन्हन के। या देखा बनवारी बेटवा, ई जौन बोरिये बोरिये देखात बा ना, ई राशन आ राशन। 500 बोरिया राशन बा, 500 बोरिया। हाँ, भगवान हमरे सबका डायरेक्ट भेजे रहे ट्रक में मारी के। देखा या वाली ट्रकिया, एम भर के भगवान भेजे रहे हमरे सबकी ताईं राशनवा। अरे मोरी मैया, ई तो हमार वाली ट्रकिया आटे। अरे दीदी, देखत यहाँ, ई तो वही ट्रकिया आ जवन जीजा लेके गा रहे। अरे बहिनी, हमहू तो वही लागत बा। तो कई मतलब एन्हन सारे हमार ट्रकिया चोरा के लेके आए हैं? ना बनवारी बेटवा, भगवान के घरे दियर बा, लेकिन अंधियर नाई ना। छेदी काका, जे जस करत वैसे पावत जान्या। सही कहत है सुखे बेटवा, अपने सब पिछले जन्म में कौनो बड़ा पुण्य काम करे रहा हुआ, तब भगवान इतना अपने सबके ऊपर मेहरबान भई। बनवारी बेटा, 500 बोरिया मिला रहा राशन, वही मा से 200 बोरिया हमरे सब बेच के भंडारा वंडारा करवावत है जान्या। अब भगवान इतना राशन पानी हमरे सबकी ताईं भेजे हैं, तो हमरे सब सोचें थोड़ी दाना पुण्य कई दिया जाए यही मा से। और बनवारी बेटवा, एक ठी काम किया हो हमार, कौनो गाहकी वाहकी मिले ता, तो यह ट्रकिया बेचवावे के बा भैया। अच्छा चला बनवारी भैया, अब पहले भंडारवा खाए लिया जाने। अरे भंडारा छोड़ा, अब तोहरे सबके आज तेरही हुए, तेरही। अरे ई का कहता बनवारी बेटवा? अरे का कहत हई, ये हमार ट्रकिया सारे तोहरे सब लायक अपने घरे, आधा राशन सारे बेची डारे। रह जा सारे, रह जा। अब्बे कोटेदार के लगे फोन मिलावत हई, बलावत हई कोटेदारवा का, अब्बे सारे तोहरे सब का गोली से दागे, गोली से। अरे हम ट्रक में माल भर के कुल ले जात रहन कोर्ट पहुँचावे, टाइम हमें लेटिंग लाग गए तो चला गए थोड़ी लेटिंग करे। इतने भरे में सारे तोन्हन ट्रकिया लूटी लाया हियाँ सारे। रह जा सारे, रह जा, कोटेदारवा का बलावत हई। अरे।